यही नैहर चला आई, पी के एकदम बेउड़ान है। जय राम, जय राम। अरे जय राम बाबूलाल भाई, और का हाल चाल है हो? बढ़िया, का बात है, मस्तान हो भाई? ओहो, आधा आधा घंटा तो तू भी है चदरिया चौपरत हो। हाँ, तो का करी, सुबह उठ के चला जात हो, कौनो चीज का टेंशन रहत है? हे भगवान, तो हमें कौन टेंशन, जब तक तू ही हो तो हमें कौन टेंशन ले काम है भाई? हाँ, तो हम नहीं करब तब के करी? अच्छा सुनो, ये कुल तो बात छोड़ो, आज त्योहार है, जानत हो? जानित है। तो कुछ पैसा दे देती हो, चला जाई बाजारे, साग सब्जी ले आई, मर मिठाई ले आई, नहीं कौनो नात बात आई गए तो कितना बेइज्जती हुई। अच्छा, तुहैं अपने नात बात का टेंशन है और हमार? तोहार कौन टेंशन? मने आज लोग बिना टेंशन लिहा तो हो। एका बताई दो, हम्मे कब लेके चलबो? कहाँ? हमरे नैहरवा, और कहाँ? हे भगवान, लई चलब, लई चलब, परेशान ना हो भाई। अब देखो, नात बात हो सकत है, आई जाए संझा तक का, उन्हें निपटाए दीन जाए, फिर आराम से चलो, सुकून से रात भर हुआँ रहा जाए, सुबेरे फिर अपने घरे। तोहार नात बात दिन भर ऐसे आवा करे, और क्या आएगा रात के रुक गया तो? ओहो, अबही तो कोई अइबे नहीं कीन है, तब तो फालतू टेंशन काहे लिहा है? और जे रात के रुकाए वाला आई जाई, तो उन्हों व्यवस्था देखा जाई कौनो मेर भाई। मने तोहार लई जाए के मतलब ना है बस, ठीक है? लई चलब, अगर कोई आइ गए भाई, जैसे देखो ऊपर वाले के दुआ से अगर कोई आइ गए रात में रुकाए वाला, तब भाई ओकर तब देखा जाई। अबही तो हमार पूरा मन है कि हम तोहन लई चलब नैहरे तोहरे। लाओ रुपया दियो, बताई दिया ना करो, तू तो आधा खोपड़ी ही चाट लिहो। कै रुपया चाही? अरे कम से कम 200-400 तो देबे करो, क्यों मिठाई ले आई, सब्जी ले आई। ठीक है, लेके आई थे। ये मेहरारून के नैहर कब छूटी, ई नाई समझ में आवत नहीं। इतनी त्योहार आई जात है, बस नैहरे ले चलो, नैहरे ले चलो, जिंदगी कटी यहीं से, लेकिन नैहरे ले चलो खाली। सुनत तो नहीं, नहीं चार बात और मिली। लाओ। हेलो। वाह भाई, बहुत नीक नीक रुपया। ऐसा तू करेंसी कहाँ से लावत ही? अब एका कुल ना पूछो, तू लेके जाओ अपने कामे, और जौन बची जौन ले आयो। हाँ, हाँ, ले आई भाई, हम जाने थे तू फालतू खर्चा करती ना, यही नाते तो तुम्हें दिहा रही थे धरे खातिर। ना, ठीक है। चलो, आज एक पौवा के जुगाड़ तो हो ही नहीं है। लोग कहते हैं मैं शराब। जय राम, जय राम। अरे जय राम बाबूलाल भाई, और का हाल चाल है हो? बढ़िया, का बात है, मस्तान हो भाई? आज है त्योहार, मेहरारू से मांगेन पैसा कि दे दो, चला जाई बाजारे, कुछ साग सब्जी ले आई, मांगेन 200-400। हाँ। अब देखो भाई, नैहरे जाए खुशी, दिहिस 1000 रुपया। का बात करत? सही? तो जुगाड़ होइ गए एक पौवा के। ए, हमहू चली? अच्छा, एक बात बताओ। हाँ। देसी पिया जाए कि इंग्लिश? देखो, ना हम देसी पीत है, ना हम इंग्लिश पीत है। तू तो बियर पियत, हम जानित है। तब वह मेन बात है, तो कौनो दिक्कत है ना महान। लेकिन एक चीज है भाई, अब वही पे गुस्साबो कि भाई हमार 75 रुपए मिलत है और हमार महंगा आई। कौनो दिक्कत ना है, आज मेहरारू रुपया दिहिस, यही नाते जीव खुश है हमार। तो घर अकेले ही भौजाई? हाँ भाई, ही तो अकेले। अच्छा, काहे? अच्छा। कुछ ना, जाइत हाल चाल लेत तनी और का। अरे तू हमरे साथे चलो, का करे भैया, हमरे घरे जाबो तू। मने अबहीं तक जात रहन तब दिक्कत ना रहा, दिक्कत है? हमें दिक्कत ना है, अबहीं कहो कि हमहू चली साथे, तो चलतो भाई, तनी भर और एंजॉय हो जात। हम सोचे थे नात रिश्तेदार हमरे घरे आई हैं, तब मुँह गंधाई कहूँ जान गए, तब बेइज्जती होई ना है, समझो। बात तो तू सही कहे यार, तब हमहू ना पीबे, नहीं तो कहूँ बेइज्जती होई जी, नाते बाते तो सारे जिंदगी भर कही है। हाँ, तो वही चीज है, अबहीं तक कोई जान नहीं पावा। बात तो तू यार एकदम परफेक्ट कहो। तो जाओ सब्जी उब्जी तुम ले आओ, जब तक हम बैठ के भौजाई से बतवाइत। हाँ? आओ भाई, देखो हम तुहैं छूट दीत है, और कोई घर में घुसई न दिहो का बताई दीत है बाबूलाल। हमरे साथे कब्बो कोई गवा और? हाँ, तो बस एका जाने रहो, तुहैं देखो ऐसे छूट दिहन, गाँव घर के हो, हित मित्र हो, ये नाते हम कुछ बोलित नहीं भाई। तब बिंदास रहा भैया। ये बताओ, हमरे निगहिया पे चूतिया लिखा है? हम तुमका कौन में दिखाई थे? ओहो, हम तुहैं कब्बो चूतिया कहन? देखो भाई, तुहैं नाय अभी तक हम देखेन वह में यार, तो हम कैसे कह दिए भाई तुहैं? तो वह मेर ना आए हन भाई, जैसे भौजाई हुए यार, तो अच्छा भाई, का बतवा अपने हाल चाल? सुनो, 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 अब तू कुछ बतवाओ, तोहार भौजाई लगते ही, लेकिन भाई देखो, अनाप शनाप कुछ ना सिखाओ मेहरारू के हमरे। हमें कौन जरूरी है कुछ सिखाओ? आज तक तोहरे के बीच में हम लड़ाई झगड़ा करवाएन? हाँ, बस वह बताए थे भाई, देखो जिंदगी हमारा भाई बहुत हंसी खुशी से कटत ही। ऐसे कटे यार भाई, वह बढ़िया। चलो ठीक है, तो देर होती है, हम हो जाए यार, अब अमल लागी। फिर कहत हो हमन लाग गया भाई, कहत रहो कि ना पीबे फिर। ओहो यार, कौने दिन कामे आई बाबा इलायचिया? जा भैया, जाओ, तोहार बाबा इलायची तोका मुबारक हो, कहूँ भौजइवा मुँह सूंघ ले तो दाँत टूट जाई तब। कहेउ ना, कहेउ ना बाबूलाल, नहीं जान जाओ मुहारे, अब नहीं कह दिए, देखा बताए दी थे। हमें कौन जरूरी पड़ा है कि हम कहे जाए? हाँ, तो जाओ। और भाई देखो, अच्छा जाओ हो, जाओ विश्वास से जाओ। हम समझित है तोहार मतलब और समझित है। तोरे मन में कुछ ना कुछ चले करत है हरदम। आराम से। अरे राम हो, कहाँ गई भौजाई? ना देखात ही। अब देखाए चाहे ना देखाए, पाइ गएन ससुरारी के गुलगुल गद्दा, बुढ़ऊ दिहा है, एक सोए के करी आराम। आराम ना करी, गोहराए ली नहीं, बाद में यहाँ देखिए तो कहें कि चुप्पे में लेटा। भौजाई, गोझिया ओझिया बन गए हो? अरे आओ अंदर, अब हियाँ। कब आए भैया? अब्बे तो आन। और का हाल चाल? ठीक है, अपन बताओ। बढ़िया है भौजाई। बड़े दिन के बाद देखाने भैया। चला गया ना रिश्तेदारी में, है ना, झगड़ा बवाल बाढ़ रहा। अच्छा। हाँ। तो यही पाए ना आया पाए ना, हुए 6-7 दिन, 8 दिन रह गया। तब कैसे आयो? अरे हम कहेन चली मिली आई, बहुत दिन है बनाए मिला ने भौजाई से। चलो ठीक है भैया। नैहरे ना आई गयो? अरे अब जाब संझौक भैया। संझौक जाबो? हाँ। हमें ना आए लागत जाए पे वो भौजाई। नहीं जाए पाए? ये का कहत हो? कहाँ गए भैया? गए है सामान वामान ला, उनका कोनो नात रिश्तेदार आई है तो वो कार्य निपटाई दी। हाँ, तब चलो। तो यही से कही था, यही से ना जाए पाए वो। अरे नाही, ऐसा नहीं हो सकत है। ऐसा ना हो सकत है? हाँ। अब तुसे बताए विश्वास है ना करबो, कुल मिला के हमरे ऊपर गुस्साबो, कहबो कि हमरे दोनों प्राणी में यहाँ लड़ाई झगड़ा करावत है। और भाई देखो, उन्हों हमार दोस्त हुए, हित व्यवहारी हुए, और तुहूँ हित हो, तो भाई अब रहा दो, का बताई। ऐसन कौन बात है? मैं तुसे कई रुपया मांगी ना, 200-400 ना? हाँ। 1000 थमाए दियो। अरे तो ज्यादा सामान लेके आवक रहा। अब ज्यादा सामान आई, बनायो, खायो। तो कहा का चाहत हो? हम कहा ई चाहित है कि वहाँ गए अब 75 पर 75 लागी। भैया तोरे लोग झूठ ना बोलो, ठीक है? वरना तुम कहीं पियत नाहीं देखेन। पियत तू नाहीं देखी सथवा, हम रही थे कि तुम रहत? हाँ, हम तो दिना भर नाहीं रहे, सुबेरे चला जाते, संझा का आवत है। अच्छा, गंधात होबे ना करी ना? नहीं। हाँ, ये सब बाबा इलायची कमाल हो। बाबा इलायची खाए लियत। तोहरे लोग झगड़ा लगवावत है, हम मला तो मजाक ना करो भैया। मजाक करी थे? तू दे दी हो ना 1000। अब देख लो, सामनवा आई कि 75 पी के आवत हम, ऐसे लुंड भुंड होई के आई है, और ओकरे बाद में पहुंच जाबो तू नैहरे बहुत कायदे से। और कहूँ बैठ लियो साइकिल वाइकिल ना, तो गिरबो, दांत वात सब टूट जाई। चलो ठीक है, और आवे पहले वो, अगर पिए रही तब फिर वो नहीं जनी है। अब भाई हम बताए देने, अब बताए दे कि हाँ बाबूलाल कहीं नहीं तब। नहीं, नहीं बताई, आवे तो दियो ना घर। नहीं भाई, हमन के दोस्ती में दरार पड़ जाई। ऐसे जात है ना, यहाँ पर होटल वोटल बैठा रहत हैं, दो चार जन इनके साथे संगरी मिलत हैं, उन लोग ले जात। हाँ। तब और का? तब ये कुल पैसा खर्च कर देते, जितना कमात है उतना सब खर्च, 1 रुपया भी बचत ना आए है। अब दूसर बात का कही भौजाई, हम जाइत। तू जात है? सथवा जाइत है, सथवा। तो तोहरे पैसा ना आए है का? अरे पीत ना आए है हम भौजाई। हाँ। हमें आज तक देखी पियत दारू शराब? नाहीं देखेन। हाँ, तो हम पीत ना ही, ये सब पकौड़ी उकौड़ी खरीदत हैं। हाँ। और नसान रहत हैं एकदम। ये सब एक खात, हम चार ठो खाइत। ठीक है, वो आवे दियो। वही में हमार जुगाड़ लाग जात। दिमाग बहुत तेज खराब है। तो मने बनाई गोझिया उझिया कुछ? का बनाई जब सामान में नहीं लेके आए हैं तो? कमी है, कमी है इनके अंदर। बताई तो मनबे ना करबो तो का और बताई, रहाई दे भौजाई, ना तो बाद में लड़ाई झगड़ा कहूँ कह लो, कह दो गलती से कि हाँ बाबूलाल कहीं नहीं तो हमसे भड़क जाए, व्यवहार हमार सुनो, हम बताई। हाँ। कौनो बात हुआ करे, बताई दिया करो, ठीक है? हम बतावे ना जाबे। और कहूँ गलती से कह दे भौजाई ना कि हाँ बाबूलालवा कहत रहा, तो कसम से बताई थे, कहूँ पियत ओत में हम पहुँच गए ना, पकौड़ी कौड़ी छुई लिया ना, तो चढ़े अड़वा मरिया से बाहर आ जाब। ना, हम कोनो चीज नहीं बताए। अगर वो कुछ गलती करत हैं तो आके हमें बतावा करो। ठीक है भौजाई, बताए बाबू का। हाँ, ठीक है। ठीक है, और जब तक आपन काम कर लियो, अब्बे आवत है 75-75 वाला लेकर। बड़ा हरामी हो बेटा। सामान आई देवे जनी, आपन काम है गो, लड़ाई झगड़ा करो, बाद में देखा जाए, व्यवहारो बना रहा है अपन। अरे देखेव लालटेन भाई, नहीं गिर जाबो। टुनटुन। हाँ। यार, काहे झलुआ झुलावत हो, हाँ? झलुआ कहाँ झुलाई तो चलित तो है। अरे देखे अरे, नहीं गिर जाबो। ये बताओ। हाँ। कहिया पहुँचेबो घरा हो? अरे पहुँच जाबो, अब हेलीकॉप्टर थोड़ी एका बनाई देब, धीरे धीरे चलित है। चुप रहो, भौजाई के सामने ना बोलो। नाहीं, नाहीं, बिल्कुल ना बोलबे। अरे ससुर, बढ़ाओ रे। हाँ, हाँ, बढ़ाइत है, बढ़ाइत है। हथवा ऊपर पकड़ लियो, पकड़ लियो का। तो लालटेन भाई, तोरे घरे आइ गए ना, आराम से उतर लियो, ठीक है? अगर भौजाई जान पाइन कि दारू पिए हो, तो तहार भद्रा उतार देहैं। ए, चुप, टुनटुन, चुप। बिल्कुल नाव ना लेव, नहीं, भौजाई नहीं, नहीं, ना, बिल्कुल नाम ना लेबे। हाँ, तो आराम से उतर जाओ भैया। हाँ, हाँ, गोड़ छुड़ाओ, गोड़। गोड़ छुड़ाओ। हाँ, उतरो। अरे, देखो भैया, देखो, आराम से हम कहन है यार, चोटाई जाबो यहीं। अब भौजाई कहूँ देख ली तो मामला गंभीर होइ जाई। अरे, गोड़वा तो सारे छोड़बे। अरे, हम कहाँ पकड़े हैं, देखो कहाँ बझाए गोड़वा। रुक जाओ, सोझुआवे पहले। अब लाओ भौजाई गोहराई भैया, नहीं मामला गंभीर है। ओ भौजाई, भौजाई। एन्हा का होइगा भैया? अरे, वो आवत रहे रोडो तो घाम बहुत कड़ाका रहा, इनके चक्कर आइगा। कौने आँखी से देखत हो, घाम बहुत कड़ाका? अरे, तो हियाँ तो नाई है। हाँ। सड़किया में निकर के देखो चौराहा पइया, जवन कड़ाका घाम है कि झुराई जाबो खुदे तो। चक्कर आते बैठा रहते, का हो है? हाँ? भैया, आइ गई भौजाई। रुक जाओ, उतरवाई दी। हमें कुछ लागत है गलत बात भैया। नाही, नाही, कुछ गलत नाही भवा है। चक्कर आइ गवा रहा, हम वैसे आवर रहे ना। कहाँ से जा रहे हैं ससुराल? टुनटुन, हमें ले चलो, चौकिया पे लेटाई दो भैया। चौकिया? हाँ। चलो, चलो, ले चलिए। ओहो, हमें लागत है ये पिए है। ना। सामानवा का करे? आय? ए भैया, ए, हाँ? कुछ सामान वामान कहत हैं। हाँ, सामान वो दुकानिया पे। कौनो दुकानिया खरीद के दया। अब जब इनके तबीयत खराब है तो का करें, पहले तू अपने बताओ। पिए है ये, इनका तबीयत नाहीं खराब है, ठीक है? चलो लेके चलो अंदर। ये तो हमें नाहीं लागत है बिल्कुल। तू उतार के लेके चलो अंदरवा। आओ, आओ। हम पकड़े साइकिलिया। ये कथवा आपो पकड़ लियो। पकड़ लेके जाओ, हम पकड़े साइकिलिया। चलो। आराम से, आराम से, आराम से। चलो। भैया, अब आइ गए ना, आराम से लेटो, आओ लेटाई दी। अब भैया, हम चलित है। अगर कुछ जानत हो तो बताई दियो। हम कुछ नाहीं जानते भौजाई, काहे से हम आवत रहन, रस्तवा में देखेन लड़बड़ात आवत रहे, गिर गए, तो हम कहेन घर ही हुए, तो इनका हम न ले जी, लायन छोड़े, तो अब हम का जानी, हम का बताई तुमका। ठीक है, तो जा। ठीक, हम जाए। जन के चक्कर आए बाटे, पिए है एकदम से, मुँह इतना तेज गंधात है कि का बताई दी हम। ये हमें नैहरे लेके जइहैं। हम दारू ना पीते हो। दारू नाहीं पियत है ना, ऐसे गौवा वाले नाहीं कहतिन कि इनके आदमी बेवड़ा है, ठीक है? हाँ, गौवा वाले। तब का? गौवा वाला कहते कि हम दारू पीते हैं। तोरे चक्कर आए हो तो तू बोलते हो? हाँ, दवाई लिहन खाए हैं ना, तो ठीक हो जाए। जबनिया लड़बड़ात है, इतना तेज दूरिये से गंधात बाटे, हमें तू सिखावत है हो? का, नहा, नहा, सवेरे पसीना हो, बदबू मारत है, टेंशन न लो, बस जाओ। ना सामान लेके आए है, ना हमरे नैहरे ना जाए पाए ना, तब तू का बताई? नहीं है, तोहर अब्बा बुला लेते हैं, चलाए नहीं। यही नैहर चला आई, पी के एकदम बेवड़ान है। ओ भाभी, अरे आओ, ई कहीं का बुलाई रहा? ढकेल नहीं देते तहूँ। का मारी झूठ है, इन्हें का भवा है? पी के आए है, मरा है और का है बा इन्हें। और देखो ना, नीचे में गिर जा पाओ। तब्बे तो कही थे गंधात का हो। कौन है रे? कौन हुआ है? निचवा पर भद्द से गिर पाओ। नहीं, वही राव खसक के। जबान संभाल के बोलो, तो बताए देते कि ओकर बाप के जमीन नहीं होता। तोहार आज तक बहुत इज्जत करें, ठीक है, नाहीं जानत रहेन कि तू इतना बेवड़ा है। हाँ। आज सही सही में तू पी के आया है। जिंदगी में अगर तबीयत खराब हो तो तू बेवड़ा बनाए दे। जिंदगी में इनका तबीयत खराब होइ गया है, गंधात है, उ कान का हुआ है। ई सब छोड़ो भाभी, बताओ तो हमें कहीं का बुलाई रहो? अरे भैया, वही सामान छोड़े आहिन कौनो दुकाने पे, जाओ ले आओ। पूछ लियो तनी तो। कहाँ छोड़ के आए हो? सामानवा केकरे खेत है का खरीद के? क्या सामान? अरे जवन लावे गए रहा कहा थी। हाँ, अच्छा, अच्छा। कुछ भेजी ना लावे का? हाँ, हाँ। अरे यार, असल में तबीयत खराब है, भूल गया मैं। अरे तो रखे कहाँ है, तो बताओ। हाँ, वही क्या रखा है? क्या करे खिया, वही खिया, वही क्या करे हो? त्रिशूल क्या रखा है? ई त्रिशूल क्या करना है? हाँ? ई त्रिशूल क्या आएगा गौवा मा? अरे, बजरिया में जाबो ना, तो त्रिशूल पूछ ले कोई से ना। पूरे बजरिया में त्रिशूल के हम नौवे ना है। कवन मेर है? अरे यार, वह दरिया राखे हो। अरे तो उनका नाम रसूले है, तू त्रिशूले कहत हो। हाँ, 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 कुल भुलाई जाई है ये। जा ले आ भैया तू तो। हम जाई थे भौजी। गोझिया ले आ तू दो चार ठो। अब्बा गोझिया नहीं तो चार ठो चप्पल खवाई दिया बब्बा। बाय बाय, टाटा। खत्म। ए। कु, कु, कु। गुड बाय, गया। चाट लियो, चाट लियो। ए। और तब आज तू कुकू कुकू का करे है? नहीं रे, अपने आए हो तो का तू बाघिन बनकर आवो हमरे सामने? बूढ़ा उड़ा कहाँ है? मतियो मरि गए, ओकरे साथ साथ में मतियो मरि गए इनका एकदम से ना। ए, हाथा पाई नाहीं, हाथा पाई नाहीं, कौन करता है नैहरे? कब तू नैहरे चला आयो? 1-2 घंटा तो वही वल्ला है। बताओ ना, बूढ़ा देखाती ना, बुढ़ऊ देखात, अरे सब मर जाए। तू मर जा। जा, बूढ़ा के भेजो। बूढ़ा के भेज दी। अब कुकू को पुप्पू को ना करा करबिया, ठीक है? नहीं तो हम जबड़ाई दिया। का हुए? दिमाग खराब करके रखे है तू। आज त्योहार रहा, मार के बेकार कर ढारे पूरा त्योहार। मुँह सब वाला टेंशन है। आज नहीं, अरे, काल हमरे कैसे लोगो? इतना पगलाई गया कि का बता, इतना पी लिए है कि ना को हम दिहन न पैसा। हमार कमाए, हमार कमाए, तू के तोर मासी दे पैसा। दे दो अपने भाई भाई का। मुझे इश्क है तुझे से। जयराम भैया। मेरी जान जिंदगा। जयराम। हिलत डोलत हो, का बात है? गाँव से अबे तक के तू कहाँ रहो? तोरे बहिने के लगा। मने 2 घंटा में आए वही गवा, बताओ, तोहार बहिन हुआ परेशान। सर, का अनाप शनाप बक्कत है? जाओ अपने बहिन से कह दो। अरे पहचान है क्या हुई? क्या हो? रिश्ता में तो तोहार जीजा लागित है। अच्छा, अच्छा, अच्छा। बहनोई हो? हाँ, हाँ। पहचान गयो। का सब लगाइ लियो का? सब तू एक लागे, सब तू एक लागे। ई का, हमें का लागे? सर, ई बताओ, के का इतना पिया देख में? हम लेबे नाहीं केने का सारे। जब जानत हो कि आज हमें ससुरारी जाए के, बताओ, हम ससुरारी बैठा बैठे, और तू कहाँ रहे? फिर भूल गए लागत है साहब। कहाँ ही मलकिन तोहरे? के तोरे बहिन? अंदर वही है। लागत है मेंटल होइगा। का? ज्यादा लाग गा है का? ऐसा ही बताओ, तुम्हें यार अपने क्या पूछे रहे तब तू ना आया। पूरा दिन पूरी रात इंतजार की हम। नमस्ते जीजा। खुश रहो। का कुल बक्कत है ना शनाप? अरे का बताई जीजा, आज सुबह में पी के चला आए हैं, तब से दिमाग खराब करे है। तो का कह दू? तू देखत हो, इनने कहा झपड़ियाई दी, बहुत तेज गुस्सा लागत है। झपड़ियाओ, उपड़ियाओ ना, आँख वाँख लाल ही इनका लागत है, मामला ज्यादा गंभीर होइगा। सुबह में पी के आए, तब से कचुआ है, एकदम दिमाग खराब करके धई दिए है। भाई, एक बात बताओ। बताओ। इनने का नहीं बोले तू? मन्ने का बोली? ये नहीं तो पियाई लिया, मैं हमको आज लोग हमें दारू पिए देखे हो। तो हम कब पियाए जब मिलबे नाहीं किया हो तू? वे बेचारू अबहिन का आवत है, तुहाँ कब मिल गए? हे सरहज, तू आपन आइस अपने लगे रखो, हम चलित है अपने घरे, इनसे बतवाए के मूड खराब हो गया, देख लो तो उल्टी हो जाए भाई, ये सब चीज से हम बहुत दूर रहित है। रिश्तेदार ने कछुआ दिया, रुको जीजा, पानी लेके आए, तो पी लो तब जाओ। इनके समनवा हम पनियो ना पी पाए भाई, कहूँ एक आध में ले चले कोई तो ले चलो, आओ, बाकी कुछ ना है। ऐसा फालतू बात नहीं। देखो, गोझिया इतना देर से धरा है, खाओ। कहाँ गोझिया धरा है? अरे, मोटिया बिंद हो गया का हो? ई गोझिया ना हो? अरे यार, सारी फूल हुए, गोझिया बतावत हो। ए, लाओ पैक। हम हाथ नाय लगाए थे, तू पैक के बात करत हो। चलो यार, भूखा लेटाई दो अपने, क्या मत करो, दिक्कत ना है। चलो, वल्ला। लेटो, अब हम आई थे। अब ऊपरा ना लेटो, ऐसे लेटो, दिमाग खराब किया हो। अब आई पाओ कि चला जाई हम। चलो जीजा, पनिया पियो अंदर में, चलो, यहाँ ना पी पाई, वो बहुत तेज गंदा है। ए, सुनत हो? का हुआ? अरे दादा, कुछ ना हुए, कहित है जल्दी तैयार हो जाओ, ले चली तोहरे नैहर से निपटाई लाई, और ना त्योहार है, जानत हो, बनात बात हमरे क्यों आवे लगी हैं। आज त्योहारवा है? आज नाहीं त्योहार है? जानत हो मने तू आज है? तब कही है रे? हे सरहज। अरे, का हो नाथ बा, जय राम। बहुत सौकेरे आइ गयो। वाले बताओ, इन्हें सौकेरे आइ गए। कलिए आए हैं हम। आज त्योहरवा हुआ कि कलिए रहा? ई का आ रहे हो ना, ये मना कहते गड़सवा लेके बाल दी तू है और कुछ ना करी। तो नाथ बा, तू कलिए आयो रहा? वाह लियो, मने उल्टे तू रिश्तवे लगावत रहे हो कलिया। भूला हो का? अरे, अब हियाँ तू रहा, और हम जीजा के बुला ली था, अपने नैहरे चली जाए था। जब तक तू दारू ना छोड़बो, तब तक हम आइब नहीं हियाँ। पियो तू। मने हम दारू पिए रहन, के तुहसे कहा है का, पहले बताओ हमें। के कहा? दिना भर वहीं परा रहे हो का, तू के कहा? ये दारू ना पिए रहे भाई, ये दूध पिए रहे, दूध। दुधवा जाता लाग गए रहा, ये सना। ए, नाथ बा, चुप रहो, ज्यादा फालतू हमरे मेहरारू ज्ञान ना दो, ठीक है? वो कम अकली ना है, ओकरे ज्ञान दिहा है, तो मतलब भरे। अच्छा, ऐसन करो, जैसे कल है त्योहार रहा, तो चलो छोड़ो, हटाओ, गलती होई गा होई। छोड़ो, हटाओ ना, अब हम जाए कहीं रहा, तू राज पाट लियो। चलो जीजा, मत छोड़ दियो तो।